तुहूँ दू रोटी पाई जात हू, हमहूँ दू रोटी पाई के केहरौ परा रहित है। हाँ? तुहूँ खाए के दू रोटी भूख लेतू, हमहूँ भूख लेइत है। गंगुआ उपाय है। रख, रख भगवा जल्दी, रख, रख पैसा। 10 रुपये बा। हाँ, 10 ही तो बा। फुल्की खाए का आज बहुत मन कहत रहा, अगर 30 रुपया और होत, चल के तीनों मिले हमसे खूब फुल्की खाइत। लेकिन का बताई, हमार से एक समय संजोग वैसे ही खराब चलत बा। ए संकटा, संकटवा, कहाँ गए रे? हाँ भैया। ए, कहाँ मर गया हियाँ उते ने? हाँ। कहत ही? हाँ। ये 10 रुपये पाए ही। चल फुल्की खाए आई। हाँ यार, बहुत मन कहे के फुल्की खाए के। मौसम एकदम ठंडा भई हुआ, चला खाए आई जाने। अरे यार, अंगुरिया में किंगे खाए? अरे 30 रुपये तय देबे ने। मजा आ जाए। यार, यहाँ कहाँ, कहाँ बैठा है, वो बीविया कहाँ के गई? तब यार का किया जाए? ए! हाँ? अरे यार, भिखुआ भाई मांगे। अरे हम ओकरा सारे के लगे न जाब। भिखारी सार, कहवा आम सुने ही मिली, कहवा पैसा दे, काहे भैंसिया कहाँ से ले आएगी? हाँ, ऐ ना यार। हाँ? सही कहत ही ने? हाँ। चल, हम आई तो ही चली। अरे, हो गया यार। ले आ, ले। हाँ। जे ले आइए भाई। जे ले आइए भाई, तब चली। पैसा के, ये मांगा, खाए मांगा, पैसा के, पैसा के। हाँ, बात तोरे ऊपर सारे, चल, हाँ। चल। न तू हमार सुना, न हम तोहार सुनी। हम तू दोस्त दोस्त, बाकी ई दुनिया से हम दुनों के कौनो मतलब नाहीं ने। तुहूँ दू रोटी पाई जात हू, हमहूँ दू रोटी पाई के केहरौ परा रहित है। हाँ? तुहूँ खाए के दू रोटी भूख लेतू, हमहूँ भूख लेइत है। हाँ? का करबू, हमार तोहार हजार दुश्मन हने दुनिया में। जा, हमहूँ चलत हई, का करब? जा। आज भर ढील द, फरसा से छील द। गरमी के दिन बाटे, चुअता पसीना, पता नाई सरवा कवन चलता महीना। हमरा भाई साहब बहुत मन कहत है, बहुत फुल्की खा बा। ए भैया! हाँ। कहाँ बा? कोनो बा, पेने सुनावा। पेने सुनावत बा? हाँ। चल, सारे काल का मुंह भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। सावन आया, खुजली लाया, मिले न दवाई, बाटे बहुते पिराई। आज बरसे का? ए भैया, ए पैसा बा। हैं? मांगा पैसा के। हम ना मांगा पैसा से सारे से। लंठा यार चूतिया है, बाहर बकले सारे से, हमरे से पैसे ले। ए भैया, फूकी खावा फूकी। हट सारे नहीं ते। ये बारिश में के कुल्फी खात रे? हाँ? पगला में का? फुल्की सारे, फुल्की खाबे, फुल्की। हाँ, फुल्की पानी। पानी पूरी, पानी पूरी। समझ गया, फुल्की। हाँ। हाँ, खाब, खाब। ए भैया, के रुपया का, के रुपया? हाँ, 30 रुपया दा, 30 रुपया। हाँ। चुप सारे नहीं ते। हमें ना पता बा, इतवार के बाद सोमवार, मंगलवार, बुधवार, 3 दिन होत है, तीनों दिन भंडारा में चल के फ्री के चाप। मार, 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 सब खवाए। हाँ। पुंकी का के पुंकी, पैसा पैसा, का। पैसा, पैसा बा। 30 रुपया, 30 रुपया सारे। हाँ। ई का बजावत है इसे रे? मार, मार। कहाँ बा? या। माई रे। चल सारे। हाँ। 10 रुपया बा। 2-2 रुपया, 3-3 रुपया के फुल्की खावा जाए। हाँ, चल, चल, चल। नहीं। हाँ। पैसा नहीं है। जब सारे के ना आए तो कहाँ दे पैसे बारे? हाँ? पैसवा बा? केकर मौत होई गई, हमके कुछ पता ही नहीं चलत। यहाँ गाँव में कौनो खबर है क्यों ना देत? ए, ए, ए भैया। हाँ? ए, का यो बात है? एक, एक, क्यों आवा का है? हाँ, खा लेवा जाए, पैसे ही सारे धरवावा जाए। के? चल, के? चल, ये हाँ। आ, के? रोज दौरिया ये माही करब। आ, पे बा, फूकी का? यार, बहुत मजा आया यार। ये कहाँ धई रे? हाँ? ये पैसो धइले अंदर, हाँ। थैली में। हाँ। बहिरा साहब नजरिया दे। हाँ, गया, गया। दादा, एक साथ बहुत तेल लागत है। हाँ। चला। अरे पैसवा। कहाँ का सार? ए, पैसा के। कहाँ बा? अरे फुलकी खावा, पैसा लेबा। चल सारे जल्दी। हाँ। पैसा, पैसा का सारे। जब देखे तब मारत रहता ना भाई। अरे भैया, पैसा। कहाँ रे? अरे, 10 रुपया पाए हो। 10 रुपया मिल गया? हाँ। अरे, अब बहुत मजा आए फुलकी खाए में रे, सैकड़ सैकड़ मिली। ए, लेकिन उ पैसवा। अरे यार। ये पैसवा लेबे सारे ताई। चला, वही पता चले। पैसे पर यार, कहाँ दे रे? हाँ भैया। इनका ले लीजिए, वो मम्मी हो। हाँ, गंजा। अरे यार। मार सारे, मार, मार। बोला ये पूरा, पूरा बोला ये पावे यार। हाँ, कहाँ है? हाँ। अरे भैया, 10 रुपया। 10 रुपया फिर मिल गया। अरे भगवान, आज हम बहुत खुश है, माल तो भाग्य खुल गया। केकर मुँह देख उठा रहे, मतलब हम तो मुँह देख पाओ यार। कहाँ वाली, कहाँ वाली है? आ, कोका पूरा कुकंगिया खाई आए। जिन पूछा बेसी ज्यादा। अरे भैया, वही पैसवा फिर। कहाँ भाई, कहाँ भाई? भैया, भैया मैं। कब चाहत है आखिर तई? हाँ? का चाहत है? पैसा चाहे, पैसा? पैसा चाहे? पैसा नहीं। क्या सारे कर जाएगी? हमेशा पैसा, पैसा। क्या? देख। आओ यहाँ। 10 रुपया हमरे हाथे में। हाँ। और 20 रुपया हमरे थैली में। हाँ। टोटल होइ गया? 30 रुपया। हाँ, 30 रुपया। हाँ। ठीक? अब तीनों मिले भरपेट खावा जाए। हाँ भैया, बिल्कुल भंडारा में खावा जाए। अरे सारे सब रहते हैं। सुनाई नहीं जाना ही के, ठीक बे? अब हम एक थैली में धइ देते, एक सारे के निगाह ये बा। हाँ भैया, बहिरे के निगाह ही पैसे बे। हाँ, ठीक बे? हाँ। भैया, पैसवा फिर गए। अरे, ओका शांत करो, शांत करो, शांत करो। पैसा हम धइ ले आई, फिर धइ ले आई, फिर धइ ले आई। चल। भैया, हमार बात नाहीं मानत है, तू बहुत पछताबे। अरे, तोरे बतिया जाई, जाई, माने, जाई, जाई, पछता नहीं। हाँ। अरे, भैया। कब रे, कब रे? रख, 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 जल्दी, रख, रख पैसा, रख, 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 रख। भैया, उहै पैसवा। तब सारे उहै पैसवा, रख। इनका सारे पैसे, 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 रख वही पैसा। हद से ज्यादा कहूँ लेने चाहे, 30 रुपये होई के हमरे साइकिल लगे, 30 रुपये के, 10-10 रुपये के फुल्की खावा जाए। चल। हाँ। फालतू के पैसा ना है, मैं साइकिल लगे। हाँ। भगवान के लगे का जवाब दे? हाँ। अरे भौजी के मरा कहवा का झरवा, सबके दीवाना बनावा। का हो, तीनों जने कहाँ जात हा? अरे भाई, फुल्की खाए जात रहे यार। बा ना, उ पूरे बेच ओच के गा बम्बई कमाए। अरे यार, तो कहो भैया, करियवा के मेहररुआ भाग गई। का बोलता है, नो समझाऊआ इनका? करते हैं, बाहर है यार, जाने। अब बोलबे तो मार खाबे तई। हाँ। ओकर नीयत पहिले से गंदा लागत रहा हमके। ये चल, ये चल, अब दुकान में। जा, जा, जा। हाँ। ये रहे, हाँ। फुल्की तो खाए के मिले ने। हाँ। चल सारे ठंडा ही पी जाए, 30 रुपया हमरे अखरत में जौन पाए ही। हाँ, जा। चलो मारो सारे एक एक डंडा। चल। कहाँ गए रे? आओ यहाँ। रिश्तेदारी आई है, सरौक जाबा कहवा ठंडा लिया मैं। जे। आओ यहाँ। जे लिया ठंडा वहाँ जे। ए, काका, यहाँ, यहाँ, यहाँ। अरे, आवा भाई। का चाही भैया? अरे, आवा, हियाँ आवा भैया, कहाँ बाटे? भैया, भैया, भैया। का चाही भैया? अरे, ठंडा लेता आवा यार। अच्छा, ठंडा? हाँ। ए भैया, हाँ। तुरंत तीन अंडा के फ्राई मार के आमलेट ले आ हमके। कहाँ बा इधर? अरे भैया, ये अंडा उंडा दुकान ना है, शाकाहारी दुकान है। अरे भैया, बहिर है, बकलेल है भैया, जाना ठंडा लिया हुआ, ठंडा। अरे तो बहिर हो तो समझा के रखा हो कि ऐसे अरे तो भगवान ना समझाए पे हम का समझाबो का? भैया, भैया, भैया। हाँ, दुई का हाफ फ्राई मार दे है। तीन लिया है भैया, तीन ठे। हाँ, तीन ठे। ए, बहिरे सारे चुप के रहते। अरे यार, गुप है यार। ए, गंगा पिया। ना। अरे यार, आवत है, बहुत लेट होत भैया। अरे, एक दाई कहता नहीं सुनात भाई, घरे जाके घूमे से आके। अरे, का चिल्लात है भाई तू? अरे यार, ठंडवा लियावा जल्दी भाई। अरे भाई, ठंडवा लाई दे, ग्राहक छोड़ दे यहाँ पर हम। अरे मोर भैया, लेत आवा यार। पैसा देबा ग्राहक के? अरे लेत आवा भाई। लाई दे, चिल्ला ने, अरे ग्राहक बाटे दुकानी भाई। ए भैया, ए, जे तू बॉयलर के अंडा लियाओ, तो क्यों नहीं खाता? बॉयलर के अंडा लियाओ यार। चल, घर में रहेगा। हाँ। पेटी कहाँ की, अंगा कहाँ, कहाँ? भाई, पेटी भी है, भैया। अच्छा। ए, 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 अंगा, अंगा कहाँ, कहाँ? ए, मेरे मौत को मारने आए हम ऐसे ही। ए, अरे, जवन ओकरे इहाँ बा, उहै ले ले। आया, आया, गंगा। पैसा पूरा चाहिए हमार। ठंडा? हाँ, ये मत। हाँ? ले। हैं? कैसे खुले भैया? हाँ। ओ भाई, क्या, क्या, क्या? हाथे से खुले, दांते से खुले, और कथू से खुले? हाथे से कहाँ खुले हो? दांते से खोला, कुछ से खोला, हमें ना मर्जी। पैसा दे के हाँ। भागे जी। हाँ, पोंगा, पोंगा। का नकियत दिया तुम तू? मजा आई गया ना भैया। अरे वाह। बिल पकड़ा। बिल। अरे यार बा। ये करियवा बिल लइ आई है यार। करिया वाला ही है, उजरकी बिल है। उजरकी बिल? हाँ, जौन पिया है ओकर पैसा। एमे कुछ दिखाता ही नहीं है वो। अरे तू छोड़ा यार, पैसा दे। 30 रुपया। 30 रुपया? हाँ। अरे 30 रुपया तो महू जानत है, 30 ठे देख यार। हाँ। लाओ, लाओ, पैसा दे जल्दी, ग्राहक अरे भाई, देत ही, काहे कितना चिल्लात है यार, जना कहूँ पैसे तोका दे ही। अरे भाई, ग्राहक बाटे हमार। अरे ग्राहक यार, सब खेत हम पैसा देत ही ने। हाँ। लाओ, लाओ, दे, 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 दे। देत ही यार, भाई यार, पैसा देत ही ने। अरे ये तू ना पूछे एक बार। भैया। तो हम फोड़ देबा, यहू पैसा लगा था शीशिया। काल ही है। ओह, लेकिन भाई साहब बहुत ठंडा के रहे तुम। भैया। लाओ, लाओ, पैसा दे, पैसा, पैसा। हैं? पैसा, पैसा। पैसा दे रे भैया सारे। पैसा दे। पैसा। पैसा। कहिया न्योता हो भैया? अरे, जरा पैसा। यार भाई, पैसा दे हमें, पैसा दे, पैसा। अरे। केकरे जैसे दे? अरे, जाए दो, इसी सारे मनत मूड़ तोहार पिराई लागे। भाई साहब, ईमानदार आदमी है, समझे? कबो ई सब चिट्ठी दे के हमें जिन उठा करे, देख। ईमानदार तो यार, गंगा से उठा के लाए होगा। हाँ? ए भैया, राज हम देते ही पैसे जाने। लो, लो, पैसा दे, जल्दी दे, ग्राहक भाग जाते हैं, जल्दी दे पैसा दे। काहे पी के गए, भाई, कहाँ गए? हाँ। हाँ। वो एंगल न्याय में कहाँ गए? ए, गुंगवाते गरमाओ जिन कर हमेशा, समझे? हम पैसा देते ही। काहे पी के, बे, हो गया। हाँ। अरे, थैलिया कहाँ बरे, कहाँ तक होई हमार थैली आज? अरे यार, ये पका बा। हाँ। पका बा क्या? पैसवा रे। अनरू, अब आए बात मुद्दे के। हम कहत रहे पैसवा गिरा जाता, गिरा जाता, त मार के हमार मुँह फोड़ देत है। हाँ? अरे तो सही कहत रहा यार, हम हमार सुने। सुने यार। हमार एक सुने तई। हाँ? अब झेल, हम चलत हई। जय श्री राम। ए भाई, अभी हम नहीं दे पैसे यार, यार, तो का? नहीं भैया, पैसा मोर मालिक यार, पैसा ना है। नहीं। ए भैया, एके पकड़ ला, और बर्तन धोवावा, चप्पल धोवावा, जूता धोवावा, लड़कन कपड़ा धोवावा, उन्हन के गांड धोवावा। ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। बहुत बड़ा गद्दा निकल गया यार। ले जा। ए भैया, गलती हो गई मालिक। गलती ना है, बैठा, हम मालिक के बुलाई थे, हाँ। बैठा। अब काम ज्यादा होत है, रुक पकड़ ले। देता पैसा, भागा था खा के। पैसा ना देता, खा भागा था। अरे मालिक। ए, ए, मालिक, कहाँ है मालिक? गलती हो गई मालिक, पैसे बिहान नहीं दे, पैसे ले रहे हैं पहले। हाँ, कहा था पैसा बहुत बा हमारे पास, तुम्हें खरीद ले। अरे हे मालिक। तो हमका तोहका बताओ, क्या इन्हन के आदत बहुत खराब, इन्हन इहे करबे के रहते। देखा, देखा, हम धई का एक थी बोतल। ये मालिक है, कहा नहीं, हाँ। पैसवा ले रहा है, कौनो जेबा काट दे, कहाँ के जेबा? आ देखा, हाँ। ए, ए, आ देखा। तो कहिए तो हम पैसा लेके आए रहे हमारा दुकानिया पे। अरे जब आए रहे तो उधार खा रहे, आज पैसा लेके आए रहे। हाँ। दे बे। निकाल पैसा, पैसा निकाल। अरे मालिक है, गलती हो गई। दिन बहाना, दिन बहाना पैसा निकाल। सीधा, सीधा बैठाई ले, सीधा बैठाई ले, से सीधा लड़कन के गाड़ धो, गाड़ धो लड़कन के। अरे। हम आ जाएंगे। मालिक बतावा। अरे, हे, अरे, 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 अरे। चल, चल, कहाँ, कहाँ रे? ये, ये, ये। अब ना खाब, अब ना खाब। चल, पहले चल, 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 अरे भैया, अब हम ना खाब। अरे, चल, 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 चल।